जल्दी जल्दी कर, आज मेहमान अवइया हैं। ठीक बा। माई कहेली बेटी नियरे बियहबै हो, बपई कहेले बड़ी दूर हो। ससुर सही से बटोरा, छुआई देता है ससुर। अबे धोती वोती धोआए, कपड़ा दिखता, मारा था, एकदम गंदा कइ देता है। बाबू, बैठ जा। अरे बैठ जा, पहले बटोर। साफ कर जने, रिश्तेदार आवत हैं, रच्चो बेइज्जती न होए। बैठ जात है, बैठ जात है। का रे? ए बाबू, तू कैसे गिर गया? गिरे ना है सरऊ। ए बाबू, बैठ। ट्रायल करत रहे, देखी इतने ऊपर से गिरे के बाद लागे होगे इतने। बैठ जा बाबू। ई का के रे? हाँ? बाबू, हम कुछ ना किए। सरऊ मार मार के हमार देखत हा, तू एकदम कपड़ा गंदा कइ देता है। बाबू, हम कुछ ना किए, कुछ ना किए। चल सही से लगाओ, अब बैठे हमने। ते आगे चल, पीछे से खींच देते हैं कुर्सी। बतावत है बाबू, हम कुछ ना किए, कुछ ना किए। बा मेहमान आई हैं, का खियउबा पियउबा, सरऊ मार गांठ टोट बैठ होता। हमका ये भैंसिया वाला गोबरवा उठा के दे देवे। भैंसिया वाला गोबरवा दे देबा। का करबा, ऐसे कुल मरबा हमार बेकार कइ देबा वहाँ सिस्टम। अब्बा, वो भैंसी के गोबरवा लिए दे। चल, टोटे काट, टोटे काट, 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 काट। व्यवस्था व्यवस्था के है कि नहीं? का के है? मंगाए है। का मंगाए? बिस्कुट। चल ठीक के है, जेरा के टीम टाम बन के आओ, देखत है तोर बाबू कितना सजा है, तैसे ससुर गोबर अस बाटा है, मारा हमार पूरा कपड़ा गंदा कर दिया। ठीक बा। जा सज धज के आया अच्छे से। पहुँच गए मेहमान की हो सब जने। आवा, आवा। नमस्कार मेहमान। नमस्कार, नमस्कार। और हाल चाल? बैठे, बैठे। अरे चुभुकना ना आया यार। और कौनो दिक्कत उक्कत ना भे? नहीं, एकदम आराम से आवत गए हैं। ई का पहने है रे? का पहने हैं नो? सरऊ। बुद्धि उद्धि ना सिखाया, का नहीं सीखे? अरे ना है, बुद्धि बहुत बेकरे, बहुत तेज हुई, बहुत तेज बा हमार लड़किया जाना। तेज है तो ई कुल का पहने हैं? अरे ई समझ ना आए पास, ई तोहरे माई क साया है सरऊ, जा कपड़ा पहन के आवा। ये उतार लेंगे आपके। जा, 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 फट से। लड़का हमारा बहुत तेज है, वो साला कहीं सोचे अपने माया क साया पहन ले, सोचे हमार नयका ड्रेसा है। अब हाँ देखे पहन के आया लल्लन टाप एकदम। अच्छा। और गाँव में कौनो तकलीफ तो ना, ना आवत जात की? नहीं। कौनो बोले हो कुछ बताया? नहीं। हमारे यहाँ पूरा सेक्का चलत पूरे एरिया में। अरे, हमारो सब पूरा एक्का चलत है। नेताजी बहुत फेंकत हैं। हाँ, वो हमहू को लागत थोड़ा। का बा, झूठ बोलत बने? नहीं, सही बोलत आई हमसे। हाँ, अरे चला ठीक बा। अरे चलत होए, पहले बहुत एक्का उक्का डोलत रहन लोग, गदहा भैंस कुल पालत वो रहन। एक्का ना, जौन तार सेक्का चलत ना, हाँ। वैसे से हमार से दवंगाई एक्का। नाम चलत है। अच्छा। नाम चलत है। तब तो बड़ा मस्त बा यार। हर्षित। खड़ा हो गया, वहाँ चार आदमी जात रहे तो रुक के पहले वो हाथ ना जोड़ी है, गोड़ रखत थे उनका। हाँ, हाँ, अरे दिखाई में लागत है दबंग यार। दबंग है ना? का हेरत बचई? कुछ ना, देखत रहे। ज्यादा जिन देखा है, मैं तालाब बा अंदर एकदम, अब वहाँ औरो कुछ निकले लागे, समझा? कुल बात छोड़ा, पानी मंगावा झंगड़ू से, कब बस बैठे आई हमसे यहीं से। झंगड़ू बेटवा। हाँ यार, मंगाओ, पियास लाग। जल्दी ले आवा, इधर बहुत भुखान है, पता न कहाँ से आई है। अरे, तो गामे गामे आवत है, देखत आ कितना गाँव में भुखान, पियास लाग बा। मंगावत है, हीरा, ना अतको आई यार, बता, अरे बता। भाई। रिश्तेदारी आई है, आराम से कुल मिले धीरे धीरे। अरे, तो ऐसे तोरे की ना 10 मिनट बैठा, 20 मिनट, ओकरे बाद मिले। पंखा चलाई थे, आराम से राजक ना यहाँ से बचाए आ गाँव में। तुरंत कहाँ बैठा है? भाई साहब, ये अरे देखा भाई, एकरे चक्कर आवत का? कुर्सी फुर्सी टूटी दे यार, तू का होए? आओ बैठ जाए। वीआईपी कुर्सी है, एक अरे बनवाए हैं, दुबई से मंगाए हैं एक। अरे यार ब्रो, जा यार, पेट ओट खाली ओली कैले, तब खिंचाए कुल। जा जल्दी से आए, ना सब खाए नहीं, पबून करबे। ना यार, जल्दी से बस ये है, पिछुआरवा पूछताछ। कहाँ बाटे बोतल दे दिए बा? अरे जातन, पूरा 10 बीघा खेत कुल अपने लौको, चाहे जौनी ओरी जा, पेशाब पेशाब कइके आओ, जा। अब हो, ई तो सारी देख का खेतियो कर ले आपन सब। हाँ यार, सारो हम बताओ। जहाँ जात पहले खलबी करे सोचत। अरे जा इधर पानी सानी पिए एकदम ढंग से, साफ सफाई के। चला, ठीक बा। पानी। पानी आवत में पानी है यार। बेटा, पानी लेके आओ। ए, हेन हो झगड़ू। अरे, बहुत अच्छा लड़का है। तो यार, कितना बड़ा हो गया, पहले यार बहुत नान के रहे यार। कितना जल्दी बाहर न हो। मेहमान, ए मेहमान। हाँ? का देखत हा? हमार मेहरारू है। अच्छा। का रे, का झांकत है? चल अंदर। ज्यादा मत बोला ना बिगाड़ू, ना है तार छतिये सुजवाई दे भाई। चल अंदर, चल अंदर। अरे खाली वाली भैक नहीं आए? एकदम पूरा एकदम सही होइ गया, लेकिन लैट्रिन तोहार बहुत गंदा है, बात मत पूछे। साफ सफाई करवाए है यार। नेता हा तब कुछ ना कराए के आवत है, का बताई? अरे यार। यहाँ हमार सिक्का चलत। सिक्का ना, ठिक्का चलत है। देखा था लैट्रिन गंधात बा त सिक्का। अरे मनई आजकल के यार कहाँ सुनत है भाई। सोचा गए लैट्रिन करे, उल्टिए हो गया, वही में इतना जोर गंधात। चला ठीक बा, पनिया लिया रे, कुल पियासा है। कौन स्कूल में पढ़ा यार छोटू? आड़ी बाड़ी में। ये आड़ी बाड़ी क्या होता? आड़ी बाड़ी कौन स्कूल में? पहली बार सुनत ही हम तो। ये कौन भैया? एक बार, अरे, आंगनबाड़ी है, इशारा तुतुरात है। एक काम कर, तू सेब पियत जा, खाऊ, खाऊ ना। हाँ। हम आवत है। खाओ ना मेहमान, खाओ ना। अरे, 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 अरे। ए, झगड़ू। 1 minute, 37 seconds later. पानी वानी पिलाए? नेता, पनिया ना लेके आन, ऊपर से हम लेके आन, कुल गिराए दिहन यार, देखा हाँ, कुल देखा था, हमारे संग माटी फाटी लगाए दे। चल उठाओ कुल, उठाओ। ये आपका चल, निकल। का सोचा था? नेता क्यों खाए? अरे, ओका ना कहा था, ये बर्तन सर्तन उठाओ, चल। बर्तन उठावे लागे। खेत होत बा हो। अरे, बहुत बा खेत, जितना देखा था, कुल हमरे बा। अरे, चला, चला, दिखाई दिखावा। लगे से। चला। आवा। आवा, चल जाए, वो देख लेवा जाए ते। आवा। ई कुल देखा था, ई कुल देखा था ना, ई कुल जमीन अपने यहाँ है। ध्यान से देख ले। भाग जा, निपोरी ना, मार के गड़िया सुझा देबै, तोरे बाप खेता। अरे वो यार, ओकर दिमाग सनकी है, पागल है शायद। अरे राजू, खेते में खड़ा बा, काम मुँह करत और तू कहत है अरे चला, चला, ओकर ना यहाँ यार। अरे आवा, वो कब्जिया ना कुल हमरे, पागल है ना, ऐसे ही आऊ बाऊ बकत रहत है। जानेमन, तेरे याद में कभी कुत्ता बना तो कभी कमीना आ रहा हूँ जानेमन। का बताओ, गोबर ओबर करे के जगह बा? अरे जा बच्चा, जाओ, हरिये के आवा, कोनो दिक्कत ना, अब जा, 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 जा। जाना, ई कुल अपनी ना बोआए रहे कोढ़ा। बाबू, बाबू, हाउ माइक भगाए लेके। कौन रे? मेहमनवा। कौन मेहमनवा? ओ जौन आ रे मेहमनवा। अरे बाप रे, पकड़ सारे, नहीं पकड़। अरे, अरे ये जा, पकड़, पकड़। अच्छा, आओ, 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 चल, ओका